यार रहि गई, अबे तक आई नाहीं। कहे रही अबले आई जाब, का बताई भगवान। अब हम ओकरे बिना रहि नाहीं पावत हई। हमार दिल के चैन, आँखी की नींद सब उड़ गई है ओकरे चक्कर में। अब बर्दाश्त नाहीं होता है हमसे, ओकरे बिना हम रहि ना पाउब। भगवान कहाँ गई, आवत नाहीं है एकदम। ओ गिरा दे, या मजा आ गया। हाँ, हाँ, उचाल ला हमारा तो, उचाल ला। तोरे लगे आई थी, रच्चो बर्दाश्त नाहीं होत। अच्छा, बैठा, बैठा, आराम से बैठे, आराम से। अच्छा, एक बात बतावा, तू इतना देरी कहाँ रहू? हम तोहार कब्बे से इंतजार करते। तोका पता है ना, हम तोहरे बिना अब जी न पाउब ना, तोहरे बिना हमार एको पल जिए एकदम दुश्वार बा। हम तोहार रोजे ऐसे आए के इंतजार करी थे, तू रोजा ऐसे लेट करा तू। तू जाना था ना, अपने मरद के चुप्पे चुप्पे आई थी तोसे मिले, उ रहा घर, तबे लेट होइ गए। अच्छा, एक बात बतावा, जैसे हम तोरे खातिर तड़पी थे, वैसे तू हमरे खातिर तड़पत हो कि नहीं? जैसे हम तोरे खातिर सारी रतिये जागी थे, उठ के टहरी थे, वैसे तू हमरे खातिर टहरत हो, जागत हो कि नहीं? अरे मोरे राजा, तोरे खातिर तो हम सारी सारी रात जागत रही थी, बैठी रही थी, सोती नहीं। का बात कर? और का, अपने मनसेधू क कसम खाए के कहत हई। सही में? और का? तब ओकर लिप चूस के चली आवा करा ना। और तू ना, तू रोज आके बैठे रह जाइए। अच्छा, ये बताओ करेजा, तू हमसे कितना प्यार करत है? अरे प्यार के पूछा जिन, हम तोसे इतना प्यार करी थे, इतना प्यार करी थे, इतना प्यार करी थे कि उतना प्यार तोहार तोसे मनसेधुओ न करत होए। अच्छा, नया साल आइ गे बाटे, जब तू हमसे इतना प्यार करत है तो नया साल के गिफ्ट हमका का देते हैं? तई जवन कहि दे, बताओ, पहिला भैंस बियान आए ओका तोरे घरे पहुँचाई देई? नहीं। पहिला पड़िया कोरावत है ओका तोरे घरे पहुँचाई देई? नहीं, इहो नहीं। अरे दुइ ठे छेड़ी काले बियान, बताओ ओका पहुँचाई दी घरे? तो ई सब का देते हैं? अरे गिफ्ट है, ये सब तो गिफ्ट है, जब मतलब जौन तैं कह दे वही दे जाइए। सुना, हम बतावत ही का चाहिए हमका। बताओ, बताओ। हमका हीरा मोती क हार चाहिए। बस हीरा मोती क हारे चाहिए बस? हाँ। अरे तो में कौन बड़ी बात आय, हमरे घरे कुकुर बान्हा हीरा मोती दुनू जने, और दुनू जने पट्टा ले तोका दे देब, उनके से गटई रस्सी बांध देब, बात खत्म। हमका कुकुर के पट्टा ना चाहिए। तब? हमका हीरा मोती वाला हार चाहिए, जौन चमकत है। अरे उ तो बड़ा महंग आवत रे। अगर तू हमसे प्यार करत हो तो हमका ले जाके वही दे। जब बात प्यार प आइ गई है ना, हाँ। तब तोका ले जाके देब, चाहे जैसे देब, चाहे घर दुआर, खेत बारी, गहना गुरिया सब बिचाए जाए हमरे माई के, लेकिन तोका हीरे मोती के हार आए। हम मिलब तोसे कै तारीख को? 31 दिसंबर। मुर्गा तो बहुत बढ़िया फंस गए बाटे। अब 31 तारीख के लेके आए और 1 तारीख हमका गिफ्ट दे। यार, आइटम बहुत बड़ी बढ़िया मिली है, एकदम स्वर्ग लोक क परी मिली है। बस ये नए साल गिफ्टवा बड़ा तगड़ा मांगत है, हीरे मोती हार मांगत है। अब कुछ समझे में ना आवत है हमरे, का करी हम, कहाँ से आए इतना पैसा, बड़ा महंगा आवत है। कौनो दिमाग, दिमाग, दिमाग। अरे, वहीं की याद आए, जवन बाबू 10 लाख रुपया धरे हन बैगिया में, जमीनिया लिखावे दिया, उ कौनो दिने काम में आए। जल्दी मार दे, जौनो देखा जाए। का हो बचवा, कहाँ बहुत राम राम जात हा हो? बाबू, कतौ ना, चौराहा जाते, भौजी चाउमीन मंगाए रहे ना, वो ले आओ जाता है। पिछवा का लीने हा? वो पिछवा तीन चार प्लेट मंगाए ना, तो वो पीछे झोला लीने है, झोला। अच्छा। हाँ। कुछ ना हो, झोला है का? सरवा का लीने है, पूछत ही बताओ तो ना आए है। कहा था जाते चाउमीन ले आवा, झोला लीने। कुछ बात है जरूर, चली देखी। अरे सरवा, ई कहाँ जात भो बैग लइके? बड़ा खुश नजर आवत बा। कौनो राज त बात जरूर है। चली देखी कहाँ जात बी। कहाँ रहि गए, अबे तक आए नाहीं? अबे हम कइयो मुर्गा फँसाए ही, उन्ने टाइम देहे ही मिले खातिर, उन्ने नया साल के गिफ्ट लइ लइ तैयार होइहीं, हमार आशा रखत होइहीं। लागत बा आज 2022 में हम करोड़पति होइ जाब शुरुआतिन से। नया साल के गिफ्ट में एसी थार मंगवाए ही और अमन से पायल मंगवाए ही और शिव से करधन मंगवाए ही, सभाजीत से पावजेब मंगवाए ही। लागत बा आज नया साल के दिन हम गहनवा से लस उठब। आज हम बहुत खुशी ही। हम जानते ही तू सब हमार गहना देख के ललचिया तहत गए हा। देखा, अगर गहना तोके सबके चाही त हमार रूल अपनावत जा। अरे राजा, आइए, आइए। हैप्पी न्यू ईयर राजा। अरे सेम टू you Rani, same to you. अच्छा, सब बात छोड़ा। हाँ? अच्छा, ये बतावा, हमार नया साल के गिफ्ट लेके आई है, जौन मंगाए रहे? पागल, वही दे आई तोका। अच्छा। ले देख पहले। पूरा 9 लाख का है, पूरा 9 लाख के, बहुत महंगा है, बहुत महंगा है। क्यों रे? अब बतावा, हमसे ज्यादा प्यार तोहार मनसेधू तोका करत है? नाही। नाही करत है ने? नाही हो। अब तोका अपन मनसेधू छोड़ के हमरे साथे आवे के पड़े। हाँ ठीक है राजा, तोरे साथे हम चलबई करबई। उ हमार मनसेधुओ भगवती गाड़ा हमका रच्चौ ना निक लागत, अब तू ही निक लागत हो। तब चला हमरे साथे, चला, चला। रुको, रुको, सोचत ही हमार लड़कियन रच के बड़ा बड़ा होइ जाए, ना तो ना अबे रोवत है, हमरे बिना रही ना तो। अरे तोरी लड़के के मजे के मार मार सोवाई देबा कर। देखा राजा, हाँ? अब हमसे बर्दाश्त ना होत बा, अब तोसे एक दाई गले मिल जाए। राजा, हाँ? हे राजा, का बा? अब हम जाते ही घरे, हमार लड़किया बीमार है, ओकर दवाई पियावे बा। नहीं। नाही, जाते घरे अबे। नहीं। अब तोसे कल मिलब इतनी टाइम, ठीक बा? नहीं। हाँ, अब इतनी टाइम तोसे कल मिलब। का रे, तू सारे 10 लाख रुपया ले आके मेहरारू के पीछे सारे बर्बाद करता है। के बाबू, के? तू और के? ससुर नहीं के 10 लाख रुपया रखे रहे जमीन लिखावे खातिर, तू ये ले आके मेहरारू पीछे बर्बाद करता है। के बाबू, बर्बाद उर्बाद नहीं करते हमको। ससुर आज अगर उ लड़की होत। के? वही। उ बाबू लड़की ना, लड़की आए उ। ससुर मेहरारू है, ओकरे मांगी में सेनुर पड़ा है। अगर आज उ लड़की होत, त 10 लाख रुपया बर्दाश्त कर ले, कहीं लौटा है, लौटिया ही कहीं के बा। लेकिन सारे तू जौने मेहरारू पीछे पड़ा है, उ दुई लड़के के महतारी है, ई हमसे कतई बर्दाश्त ना होए। बाबू, हमरे ओकरे बारे में कुछ जिन कहा, वो हमार सच्चा प्यार आय, हमरे दिल के बहार आय, हमरे खातिर कच्ची कली कचनार आय। हाँ, सारे मार, सारे सिनेमा में गड्ढा हो जाए। ससुर गनमा सही गावा बाटा। कौन बाबू, कौन? प्यार की जिसको बीमारी लगती है, उसे दो बच्चों की माँ भी कुंवारी लगती है। दादा, हाँ। ये ना माने, पहले का पेला। चल जल्दी चल, ना जितना सामान दी ना कल भाग के सारे ना तोका मरबऊ करबा। चल जल्दी पकड़ो को, चल। दादा, पकड़े, पकड़े। अरे, तोरा शरम नहीं लगता है? दू दू लड़के के महतारी होई के हमरे नाव ना खेल बेटवा पटाए के पूरा सामान ठास लो। निकल जल्दी, निकल। ये तो मेरा धंधा है रे। अरे, तोका और केहू मिले वाला ना क्या? ते धंधा वाली पटाई ले, बस। ये तो मेरे नए साल का पहला धंधा है रे। नए साल में नया साथी बना लिए, मैंने धंधा वाली को पटा लिया, ये पटा लिया, ये पटा लिया। सब सामान पहले निकल, निकल। भाग जाइए, आज बाद यहाँ गली मोहल्ला गाँव में दिखाओ, इन्हें मार डाल, हट, हट। ये बाबू के रहा, ऐसी मार देखुआरी होत रही? नहीं, ससुर रोटी खा दिया है, हो गया है। हो गया है? और का? तब कैसे हुआ जाता? हाँ, काने मार भर लगा जैसे। ए बाबू, हम ये कैसे आइए? कुछ याद नहीं आता तोरे? नहीं बाबू, हम कुछ नहीं याद आवत बा। नहीं याद आवता है? हाँ। हाँ? याद आई? हाँ? आज तू काऊ करा याद बा? बाबू, हमको माफ कर दे बाबू, हम प्यार में एकदम अन्हराई गए रहे बाबू। ससुर 10 लाख रुपये रखे रहे जमीन खरीदे के, तू मेहरारू पीछे खराब करे जात रहा। ए बाबू, फिर आई कुल ना, एका चला बेच के पैसों ले ले फिर। हाँ, चला। चला। हे गाइस, आप सब कैसे हैं? I hope कि आप सब ठीक होंगे। भाई लोग, नव वर्ष की आप सभी को हमारे पूरे टीम की तरफ से हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। भैया रे, चाहे जहाँ रह जाए, एकदम स्वस्थ रह जाए, मस्त रह जाए। नया साल 2022, कई दिन पहले आए हो, चाहे जय दिन पहले तुसे वीडियो देखत हो या नव वर्ष की हार्दिक शुभकामना है। ओकरे बाद पूरा साल हंसी खुशी बितावत जाया, गंदा काम नहीं करत जाया।